इतना जोर ठंडात बाटे, एक जनी हमरा महारानी है, के दुआरे बैठ के गचक्का मारत है, ये लकड़ी ना लात पर रख पावत है। का बे बेटी, कब से बर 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 करे बाटू? का हो का? कुछ ना हो। जब देखा अपना हुआ टांग फैला के पसर के तापत तापत हिया, हिया है बैठी है, यूं तापत हिया। अबे साले। खातिर दू ठो लकड़ी धे दे, ओकर ना सुनत हिया। ई का बा के प्रधान तू आया बाटे? तबे हम सोचत है का साँय साँय करत बा, आवाज आवत सोचत है, वोटर लिस्ट में नावा बढ़ावे के बाटे, एका पठाई दे दिन आधार कार्ड लेके बढ़ाई दे। अरे पिछवा बढ़ा देबा का? अरे हाँ, यही से आए रास्ता से नहीं, हम कहे ला देख ली के के आई। हाँ, के के तोका देखात होबे न करे, प्रधान आया भुलाया जिन, हम तबे प्रधान आया इज्जत करी थे ना, ते पैसा क्यों हम आजकल इज्जत करी तोरी इतना है। अरे वोटवा बढ़वाई ले। का हमरा बस में है कि हमार भैया से कहबा, हमसे का कहत है? चली जाऊ, हम बढ़ाई देबे। अरे हमरे रहते का बढ़ाई देबा? हमार भैया रहिए त हम दुआरे जाब, तोरे ना हमार भैया रोकत हन कि दुआरे फालतू जावा हो जिन कर, आजकल के जब जुग जमाना बहुत खराब चलता है। चला ठीक है। का ठीक है? ना अब ठीक जी ना आवा, वोटवा ना बढ़े तोहार, हमार, हमार का जात बा हमें। हाँ जा, ताम आया चढ़ के जैसे लागत बाटे मुख्यमंत्री आए न कि प्रधान है तो हन, आज तक कोनो विकास के है यार। 5 साल होत बाटे धीरे धीरे, टेंशन नहीं ला, अब की ना जा दिन तोहार प्रधानियो ना आइला, चली जाए तब देखी था। बतावे के चाहिए, बतावत हन। हाँ, देखा तो कैसे आए के चंडोला चढ़ के बोलत हन, इनके दुआरे चली जा ना, जैसे ठाकुर बाभन नाहीं रहतन, उ करत हन, वैसे दुरियावत हन, इनका जनतू ना है बुढ़ऊ का। ये प्रधान ऐसने होत हन। अगर जौन दिन तू अपने घरे से बहरे जाके तनी देखबू ना, तब इनकी असलियत जनबू कैसे मनई है। हाँ, सही बात। आजकल प्रधान सब दुष्ट बाटेन। बताओ, खड़ंजा नाहीं कि बनवाए पावत हैं, दूसरे दूसरे दुआरे देखा, मोहारा तक का चापत के एकदम बनवाए दे यहाँ। मनई फर्श बैठवा दे, हमरे दुआरे देखा, एकदम गंधात बाटे। का इनके बनवे के ना चाही, कुछ ना सोचे के चाही? काहे ना, ना बनवतन, हरामखोर बन जात हैं सब, केवल पैसा लूटत हैं बस। हे भाभी, बताई, हाँ, एक बात बताओ ओकरा, हमका लागत नहीं प्रधानवा के नियत हमका कुछ सही नाहीं लागत। जब और का, देखू ना पिछुआ आई जैसे सूं सूं करत रहा, हम तो सोचे चुम्मा मांगत रहा पिछुआ से। जैसे छिनरा जैसे लखत है ना। हाँ, हम कहत हई, तू जब लखू पिछुआ ना, हम डेराइ गए, कौनो सुअर उअर आके सूं सूं करत बाटे, सूंघत बा। तबे तो हम कहे हे कि सूं सूं करत बा का जनी का। हाँ, हे भाभी, कहत ही ना, इतना ठंडा बाटे, ठंडी में जातू कौनो अच्छा चीज बनो तो गरम गरम खाई जात। आज पकौड़ी बनी का? पकौड़ी ओकौड़ी बहुत पुरान चीज होई गया। तो? जातू बनौतू हेऊ रसमलाई। चलो ठीक बाटे, आज रसमलाई बनाए देबे, तो अपने सब खूब खावा जाए, ठीक बा? अब फ्रिज में है, बनाए दो। हाँ, लेकिन भैया के जिन बताऊ, भैया के हिस्सा रखबो न करू, काहे से ना उ चोरवा ना बाजार से कोनो भी चीज लेके आवत, हमका देबो ना करत। चला ठीक है, उनके आवत आवत ले चुप्पे चुप्पे से अपने सब खाए लेवा जा बनाए के, हैं? हाँ, पहले चूल्हा के लगे लकड़ी धई दे, हम तापी रचे बार के। चला ठीक है बेटी, हम बनाए देते ही हैं। हाँ, हाँ, तू जा, जा। चला, कौनो तू राजी भऊ, ना तो कौनो काम कहे तो जा कई ले अपने, हमइन गढ़वत हो। हमहू चली दो ठी कंडी लाली, लकड़ी रखे जात हैं, अब कंडी रहे ना कुछ देर सुलगबऊ करे। अरे मोरे माई रे, इहो ना छुए के मन कहत बाटे। एक ठी भौजाई बा ना कह सकत हमका अढ़ाई रही थी, मजबूरी है तबे ले आई, लेकिन कैसे लेके जाबे करी। हम इतना अच्छा से कपड़ा लत्ता पहने ही गंदा होइ जाए, एक मारत हम कबो चूल्हा ना सहिते बैठित। अब का करबे करी, कैसो कैसो लेके जाए के पड़े, दुइये ठी लेके जाबो करब, ज्यादा ना लेके जाब। लावा पकड़ ले। का पकड़ लेबा? तोहार। का हमें पकड़ लेबा? अरे पगली दे तोर पकड़ ले ई। देखा ता हियाँ कांपत ही ठंडी के मारा जैसे लागत बा सुकड़ जाब। अब बुढ़ापी दांत तोरे खटिया में ना रह जात बा का? तोरे ठंडी लागब डाब घर मार। ए, दूर रह बुढ़ऊ हमसे। एक तो प्रधानवा निमहर काटा जब देखा तब हमरे पीछे पड़ा रहत है, एक तो तू आ पीछे का है टांग अड़ावे। चलन जाए हियाँ से। चीज ही वैसे बाटू तो दुनिया पीछे पड़ी है बाबू। का चीज ऐसे है? त हम आई है ये चीज ऐसे। हमरा लगे आज ना बुढ़ऊ जानता है, हम बहुत निक निक खराब खराब। कहा जात है, हमार माई तो कहिए चली गई। हाँ, तो माई की जगह तू चला गया होता, संतोष रख, माई तह जिंदा रहता है। अरे बाप रे बाप, तू गजब के बाटू। ए, छोया जिन। कहाँ छुआत ही? जानता है? हाँ। हम डब शैम्पू से धोई थे ताकि हमें गंदगी ना बैठे। आ तू आए है? शैम्पू से? और का? तबे तोर एकदम फरफरात है। का फरफरात बा? बरवा। हाँ, तो का छुअत है बार बार? दूर से ना देख पावत है, आज तक नजर ना डारे देते पके हुका। बड़ा गजब के बा। फिर ये देखत है, इसे डाल दे मुंह हम ना हो जावा सही। कहत है दे पकड़ ले तो। का पकड़ लेबा? उपरिया। ले पहुँचा दे, ला, ला। ले, ले। हाँ, पहुँचा दे। ला। अरे बाप रे बाप। हमार कंडी बुढ़ऊ तोड़ दे, हाँ? अरे भगवान, तोरा बहिना चुई जात बा, त आगे चल के जात, जात त कोई चुई जाई। सुना पहिले, अपने बूढ़ा कह दे, हाँ, जौन बाटी हमें टंगरा पसार के बैठी रहती ना, लकवा मारे बा, उनका कह दे इज्जत से लाख हमार कंडी दू ठी दे दी है। अरे पगली, जब ओकरे लकवा मारबे भी बड़े तो तोरे पीछे भागत ही। हाँ, तो हमसे ऐसा ना मतलब, चाहे मरत हो, चाहे जियत हो, ठीक बा? हाँ। तू लायक देबा, तू तूड़े यहाँ, वो बेचारी ना तूड़े जाऊंगा, उठा ले जाऊंगा तुझे सरसैया में, देखते रह जाएंगे सखिया तुम्हारी। उठा लइ जाबा ना, ये गटई तार दबा दे तो निपुर जाबा भगवान के लगे। तू बड़ी गचा कमाल हऊ बाबू। पता ना के के हमरे आगे मिल जात, सुबेरे सुबेरे शकल देख लेइत है। अइसन अइसन मने सुबेरे सुबेरे पाला पड़ जात है, हमार पूरी जिंदगी बर्बाद हो जात। रोज के रोज सोचित है हम आपन साइकिल आयल में देखते करी, तबे हमार दिन पारा जात है, लेकिन तोरहन मिल जात है, पता ना सुबेरे के मिला रहा हमका। तोरे से बात करब बेकार बा। चलत ही हम सरबत लाके धइले, कंडी लेके जाबे ना करब। मिलन के रहि जाला कुहुकि मोरा जियवा, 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 से जिया पर अकेले हम तरसीला बुढ़वा, बुढ़वा। का गजब का बाटू। तो अबे साले। छोड़ब ना बाबू, तू चला सरपते में चलती है, तू सरपतवा के लगे हम चलब। तनी देर हो गई, घरे काम सारा कइ ले, खाना बना दे, हमार बेटी पता नहीं कहाँ बाटी। का भौजी, देख मूड़ में बाड़ू कि ना? अरे ठंडी याद में हमहू के दे दे तू। अरे हलाए ले तू। कहाँ हलाए ले? अरे अपने अंदरवा। स्वेटर पहने, हमरे खुदे जड़ात बटे, इनका हलाए ले। अरे कहा ते रिच गरमुआ न दे तू, ठंडी ऊपर से पड़त यह तबो तू। हमें तो का बाटी गरमावे ताई। अरे तू न गरम करबू तो और के करे, गाँव वाले अइहैं। अच्छा चला ठीक है, आजकल तो बहुत ज्यादा बढ़ जाता है। कहाँ बढ़ जात है? भाती भौजी। आवइ दे तोरे भैया के ना, तोहार अगर ना कुटवाए दे, तोहार चुरकी उरकी पकड़ फुकवाए दे वहीं आगी में। फिर भाई, भैया, भैया करेंगे, ठंडी मरे बर्दाश्त ना। भौजी अपने हिसाब को समझ ले, तू ठंडी में बर्दाश्त ना होत बा। का समझ ले अपने हिसाब से नहीं? अरे कहा तही बेरोक बेर हमरे बर्दाश्त ना होत बा। चला जाता करेठो ना, मारब बे एक्का नुकरो ने तार फूट फाट जाए बहिन। जा भौजी गरियाते, कहा तही अब हमार खड़ा होत बाटे। खड़ा होत बा? का खड़ा होत बा? अरे हाथे के रोवा चिल्ला लेतिया पहले तू। हाथे के रोवा? हाँ। हम सोचे कुछ और। का और? कुछ ज्यादा एडवांस तहार दिमाग चलत बा आजकल। अच्छा कहती अंदरवा अपने कह न ले तू, जड़ा दो बहुत हद से ज्यादा। हट, अंदरवा कैले ही। चला ठीक बा, चिल्लात गया। ई भगवती लूटा आजकल बहुत ज्यादा एक्स्ट्रा दिमाग लगावता। हमेशा आई दिए लपर लपर करे, अपने भौजाइन का लाइन मारत रही हैं। चली हम देखी खोज, बहुत हाथ गोड़ सुन्न हो जाता, सेक लई तब तब आर के। अरे हे। हे बुढ़ऊ, हाँ। जानत ना ना बे तू हमका। का हम भा? नीक के नीके है, खराब के खराब हो, इहो जान ले। खराब चीज हम बाय परबो करी तो पगली। हाँ, कब बस पीछा करत आ, देखत आई तो का 1 घंटा से। सरपत लावा गए, हुआं देखत आई पीछे पीछे खोदा खादी के आ। हुआं लावा गए कंडी तब खोदा खादी कर दे। अब हियां का ले आए? पगली चल तोका नया साल में नवा गिफ्ट दे दी। कौन गिफ्ट? हमका ना चाहिए कोनो गिफ्ट। अरे, हमार बॉयफ्रेंड बाटे। पागल है का? लावा। लावा, कुछ ना लावा ना तो पतंगा। वन प्लस दुइनो ले है ही पागल, चल तोका देत है ना। ये सब छोटी मोटी है। छोटी मोटी? हमार बॉयफ्रेंड ना अल्ट्रा देवावत बा, अल्ट्रा। अल्ट्रा? चल तोका अब की बार 1 बीघा बेच के थार निकरवा दे। का करब थार लइके हम? पागल, चढ़ के चले। चलावे के सहूरे ना, ना का करब थार लइके हम, तू सोचा खुदै। ताई हमरे कहे बैठे, हम तो खुदा खुदा सिखाई दे। का करे कब बैठा? ये गड़िया पे पगली, और कहाँ तक समझाई लागत है अंडबा। अरे हम सब समझत हई, तू कहाँ से बोलत है? अनपढ़ जाहिल गंवार ना होई हम। हाँ, तो तोका अब की बार पक्का ही नयन साल में देब हम थार। अच्छा, थार देबा? हाँ। तो कैसे देबा फिर थरवा? अरे पगली, पहले चल सरसैया में तो बताई। सरसैया का करे जाई? सरसैया में कौन थार बाटे? मत अरे सरसैया का फुलवा झरी लागी, सरसैया का फुलवा झरी लागी, अरे ओहमे लगल मधुछात की आवा चली लड़ी कौला दिलागी। ज्यादा ना बोला बुढ़ऊ। का भा? अगर चढ़ देब ना एक के दाव में ना निपुरिन जाबा। कब्बा से सोचत है चढ़ी देते एकदम। डंडो देखत है। अरे डंडवा पगली ना लेहरा, तमार खड़ा कैसे होए? का खड़ा होए? अरे गोड़वा पगली, वही सहारा तमार खड़ा होत है। हमका लागत है ना, इस बुढ़िया बीमार हो बे, खटिया परी बाटे, ओका लागत है कोनो मिले शराब दे दे, या जैसे बूढ़ा में साथे पीछे पड़ा बाटे ना, वैसे ओकर बुढ़िया टांग बाग जाए। ना, उ बचपन एक लंगई रही पगली। अच्छा, बचपन एक रही रोगही। असल में हमार बियाहवा ना होत रहा, हमरे पैसा कौड़ी ना रहा। अच्छा। इहे सोच के ले रहे, लेकिन अब पैसा कौड़ी हो तो हाँ, ये साथ माल हे रहता ही पागल के। बुढ़ापे दा, जवानी छटकत बे तहार बुढ़ऊ। ज्यादा बतावा, ए उमर में तोरे कच्चा बच्चा टहरत हा, तोहका उनके सबके ख्याल रखे के चाही, नाती पोता खेलावे के चाही, तू हाँ, रसिया पगली, जब लड़किया बाबा ना भन त कच्चा बच्चा कहाँ से खेलाऊ? अरे हम सब समझत हई, हमका ज्यादा चूतिया जिन समझा, हम जानते तू कौन चक्कर में यहाँ, हियाँ हमका है लाइन मारे। चल, चल पगली, चल तोका अब की बार पक्का दे दे। का दे देबा? अरे वाह। चला देखे तो कौन थार देत। हाँ, तो चल सरसैया में। इधर ये ना, इधर ये चला। हाँ, तो चल। तनिक अब तब तक बैठ जात, कचर, कचर, कचर नाधे रहत है के। हम होइ गए परेशान ऐसे। हम चलती अब खेते कोरी तनिके, देखी खेत बारी कैसे है, कौनो चरावे रात ना लेता गोरू सोरू से। पूरी चला डार्लिंग, सरसों के खेत में घुस। चुप्पा रहा बुढ़ऊ, कहती आराम से चला को, चला ना तो रहा दे जाए। जाए के हमरे साथ। अच्छा, ठीक बा, हल्ला ना मारब, धीरे धीरे। हैं, जब देखा तब नरियात रहत हैं। धीरे धीरे। समझ में ना आवत, एक बार कहबे का बुढ़ऊ तोहरे? ना बोला भाई, चल भीतरा में चल। ये हमरे सरसैया में कवन आ घुसरा जात बाटे? रुका, देखित बताई। अरे रुक जा, चल तही। जल्दी चला ना, चला। ए बुढ़ऊ। हाँ, हाँ। यहाँ का करता है? कुछ नहीं भैया। कहाँ लगे, कहाँ ला जा, कहाँ तू हो? वही दिना तोका कहे तनिका दे दे, तू खूब भड़कू है के। अरे भाई साहब, छोड़बा यार, का अरे दादा, छोड़ा हमका। का छोड़ी, वैसे तो बहुत चटकत रहे हुए। अरे दादा, हमार कपड़ा अरे तो छोड़बा, हथवा तो छोड़बे भाई, हथवा तो छोड़बे। तुम अरे बुढ़ापा में का करता है? भाई, कस यार, ए, कर मत यार। सब पेल पुल दे प्रधान, समझा? पेल देबे। क्या करते रहे रे? समझा बात के, कै बेरे में चल तोरी, चल तोरी भौजाई बताई, चल। नहीं, नहीं, हमरे भौजाई जी। नहीं, चल बताई तोरी भौजाई, चल। बहुत दरमान हाथ से मारा तो काम दे, का देश दे। हाँ, तनिक तनिक जुगाड़ लगाए थे, बीच में आके टांग कबाब में हड्डी बन जाते। इतना बड़ा चूतिया प्रधान कहूँ नहीं देखे यार, हर जगह प्रधान चिल्ला है।